तोका जैसे कही आसन मारा, वैसे आसन मारा। ठीक है बाबा। अब जौन जौन कहा उहे कहा है। ठीक है। ओम। ओम। तू तो जैसे पड़वा डेकरात है, ठीक से बोला। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। हमार पैसा डबल होइ जाए। हमार पैसा डबल होय। जल्दी जल्दी एक हम सुतिया बनाए, जल्दी जल्दी एक हम मुर्गा बनाए, भाग ले हियाँ से, नाहीं तो एकरे घर वाले आएंगे ही। भैया। हाँ बाबा। लावा पैसवा निकाला। पैसवा रुका, ले आवत है। जा जल्दी लावा। पैसा जेबी में टका ना बा, लागे चली चूतिया बनाए के तबे बात बने। एक डबल वाला दिमाग लगाई तबे मुर्गा पटे। हमका जानत हम के ही? नहीं तो। अब एक चूतिया बनाई। तोरे घर में केउ है भैया? हाँ, बाटेन तो। के है? दीपक भैया मेरे। तो वो तो घर में तो हुइहैं ना भाई। हाँ भाई, तो पता ना हुइहैं ना। चूतिया बना ली लड़किया के। बाबा, का बोलता है? कुछ ना बच्चा, बस वैसने मंत्र पढ़त रहे कि। अच्छा। हम एक के डबल करे वाले हैं। अच्छा, एक के डबल? हाँ। अच्छा। तो पैसा वैसा रखे है? हाँ, पैसा बा तो बाबा, क्यों लेकिन बताया ना दीपक भैया से। कितना बा? बाटे 200 रुपया। 200 रुपया बा? हाँ। काम बन जाए, एक चुतिया बना ले। का बा बाबा, बार बार सोचता है? एक ही मंत्र पढ़ी तो भैया। अच्छा। तो डबल करउबे? हाँ, आप कहा था लिख के बताया ना, डबल करा लेते। अरे नहीं, हमको कौन जरूरत है बतावे के? ठीक है बाबा। फायदे में रहबे। 200 रुपया बाटे, 400 रुपया होइ जाई तोहार। ठीक है बाबा, चला चला। लेकिन केहू बताया ना। हाँ, केहू ना बताया। ठीक है? हाँ। आवा चली। हाँ, चला। चला बाबा, चला, दीपक भैया भी ना आया है। हाँ बाबा। और तोरे घर में तो केहू ना रहत ना भैया? नहीं बाबा, नहीं केहू ना। बहुत बढ़िया है। बाबा बैठा, बैठा। बाबा बार बार सोचता, बतावत ना। भैया हम मंत्र पढ़ी देखी। अच्छा, मंत्र, बैठ, कुर्सी उर्सी ले आई? ना, कुर्सी जिन लावा, और कुर्सी उर्सी ना बैठी, अब सबके डबल करे के रहत है। अच्छा। केहू से बताया जिन तोहरा के डबल करबे, ठीक है? ठीक। तसला उसला बा की? हाँ, तसला बा। जा की तसला ले आवा, तब तक हम मंत्र पढ़त है, बैठ के आए। ठीक है। चूतिया बनाए है, मुर्गा फंसा है। अब डबल हुई है। आवा, 400 रुपया मिले पहले। पैसा डबल हुई है, मजा है, दीपक भैया ना जान पाए। ले बाबा, तसला। बैठा भैया। यहीं बैठी? हाँ, बैठा। अब तोसी जौन कहबे उहे कहा है। हाँ। ठीक है? चला, ऐसे आसन मारा। तोका जैसे कही आसन मारा, वैसे आसन मारा। ठीक है बाबा। अब जौन जौन कहब उहे कहा है। ठीक है। ओम। ओम। तू तो जैसे पड़वा डेकरात है, ठीक से बोला। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। हमार पैसा डबल होइ जाए। हमार पैसा डबल होय। जल्दी जल्दी एक हम चुतिया बनाए, जल्दी जल्दी एक हम मुर्गा बनाए, भाग ले हियाँ से, नाहीं तो एकरे घर वाले आएंगे ही। भैया। हाँ बाबा। लावा पैसवा निकाला। पैसवा रुका, ले आवत है। जा जल्दी लावा। बाबा ही रुका, जाए ना। हाँ, अरे बाबा पागल, हाँ। बाबा हियाँ देखा था ससुर कहीं लक्ष्मी अपने आप आवत यहाँ, तो हम मुँह धोवे वाली बात करबे यार। बाबा, यहाँ पर पैसवा। ला भैया। हाँ। 200 बा है ना? हाँ बाबा। मुर्गा। तो बैठी थी। बैठा। देखा। हाँ। एका हम ढाँक देत ही। हाँ बाबा। और जब हम चला जाबे, हाँ। 1 घंटा बाद खोल्या। ठीक है बाबा। ठीक है? हाँ। तब तोका 400 रुपये हमें मिले। ठीक है बाबा। ठीक है? ओकरे पहले खोलबे ना, तो तोरे हैजा पकड़ ले। बाबा, मुड़ो खौजाला। हाँ, तू गलत जिन सोच, ठीक है? ठीक है बाबा। चला, कहा, ओम। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। ओम। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। अबे आसन मारा। ओम। ओम। सीना पर रखा, तू हमका ठेंगा दिखावत हा। अच्छा बाबा। ओम, ओम। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। अब तोहार जाप पूरा हो चुका है, ठीक है? हाँ बाबा। अब ऐसे हाथ जोड़ ल्या। हाँ। अब आँख बंद कइ ल्या। हाँ। हाँ? अब ओम नमः शिवाय तू जाप करत रहा, ठीक है? अब हम चलब और केउ डबल कइ देई ना। ठीक है। समझत हा? हाँ। तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत रहा और ऐसे करत रहा, हम बैठा रहबे। ठीक है? आँख मूंद के खोल। आँख मूंद के, आँख खोल के कबो जाप किन जात है? नहीं। आँख बंद करके भगवान के ध्यान लगावा। ठीक है। ठीक है? अब करा, ओम नमः शिवाय करत रहा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चली मुर्गा फंसा है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। काम बना है आपन। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अब लागत है पैसवा हमार डबल होई गयो, एक एक पत ना लागे। बबुआ लागत है कहियो का यार, पैसवा ना बा, का करी, घरे मार जाब यार, जाई जल्दी देखी कहाँ का बबुआ पहुँच गयो। एक लौंडा चुतिया बनाए है, 200 रुपया मिली है, एनहु के हियाँ थे एक जने बैठा हाँ। और महाराज पलागी। खुश रहा, खुश रहा भैया। लागत है दूसर का मुर्गा बना है। का भैया? आओ महाराज बैठा। बैठा तही। और का हाल चाल है? और महाराज बहुत दिन बाद दिखाई पड़ा आज तो। अरे तू हमका कहाँ पहचानबे, हम कबो दिखाई ना पड़ी। सही कहा था। हम ही एक के डबल करे वाले। चाहे जौन चीज। पैसा। सिर्फ पैसा के? अरे बैंक तोका 7 साल में, 8 साल में डबल करके दे दिया है। हाँ, सही है। अब हम तोका एक दुइये घंटा में डबल करके दे देत ही। हाँ, इहो बात सही है आपका। पैसा वैसा रखे हा? हाँ, पैसा है। लावा डबल कराए ल्या, नाहीं तो इस मौका मिले ना। सही कहा था बाबा तू, सही कहा था, हम डबल करवा लेते हैं। जा लेके आवा, देरी ना करा। और तोरे घर में तो केहू ना बा ना? नहीं, अब भाई हमारे घर में तो केहू ना आने। तो फिर जा। जा पैसा लेके आई। हाँ, जा। अब फिर मुर्गा लहा है, बस काम भर का अब होइए, ये भागी ले महलतिया हो गया। लाया पैसवा? हाँ बाबा, पैसवा लाए ही। तब फिर देरी ना करा, अबे हमका बहुत दूर जाए के है, हम बहुत फेमस ही। अच्छा, अच्छा। हाँ, लावा। तो फिर ला पैसवा ले। हाँ, और तई एक तसला ले आवा। इतना बा, इतने डबल कर दे। कौनो बात ना है। 220 है। कौनो बात ना, लावा। अब तो तसलवा दे। काम बन गया है यार, 220 ही, 200, 420 रुपये मिली है, व्यवस्था तगड़ी हुई। कुछ कहे का बाबा? ना ही, मंत्र पढ़त रहे, मंत्र। अच्छा, अच्छा। हाँ। ये पैसा डबल का मंत्र? हाँ। अच्छा। ला बाबा, तसलवा फिर। देखा? हाँ। पहले जाप करा, खटिए बैठ गया ऐसे आसन मार के। अच्छा, जपो करे के पड़े? हाँ, तबे डबल होए। ओम। ओम। नमः शिवाय। नमः शिवाय। अच्छा। या देखा, हम ढाक दीन ही। हाँ। अब हम तोका एक जाप बताए देबे। हाँ। तू जाप करत रहा। अच्छा। 1 घंटा तक जाप करा, ठीक है? 1 घंटा तक? हाँ, ओकरे बाद खोल के निकाल लेहा, तोहार डबल पैसा मिले। ठीक है? अच्छा, ठीक है। हैं? हाँ। और हमहू तोरे साथ जाप करत रहबे, ठीक है? अच्छा। ठीक है? ठीक। हाँ, तू आँख खोले ना, तू अपन जाप करत रहे, ठीक है? कैसे करबे, बता दी फिर एक दाएं? हाँ, बता दे। पहला जाप ऐसा देखा, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। और फिर बाद दूसर का, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हाँ, करत रहा बच्चा ऐसे। ये काम बना, एक मुर्गा फंसा है। ओम नमः ओम नमः शिवाय करत रहा बाबा, है ये गए नमः शिवाय। डबल नहीं है सर। ओम नमः शिवाय। ओम बाबा नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम। का रे दीपकवा? अबे, ई का करता है? लागत है तुम क्यों अरे, जाप ना करे दे, पैसा डबल होए वाला रहा ना मारे। लिया साले, तोका चूतिया बना दिस पंडितवा। चूतिया ना, तसला उतरा देखा। उ तू उठावा, हमरो लइके बा 200। अरे राम रे। गए, गए अब। पैसवा सही न लइके बा यार। तब का? यार चला सारे खेदी जा, चला। सार पैसा लइके चला गा, अब का होई? चला, जल्दी चला। आज खेदी बताई ओका सारे के। चला, लागत है यार दीपक भाग गवा काऊ। ते हमका मारबे? तू कैसे मारे हमका? तू कैसे मारे हमका? तोहरो लग गया, तोहरो, हाँ? बहुत अच्छा कैसे लग चला गया? तोहरो लगे, भले लग चला गया। भले लग चला गया। आए हैं एक के डबल लेता, हाँ। तू ना देती है का? कहाँ देता ही है? तू लेती है डबल? 220 रुपये देता है, एक के डबल लगावत है। तू तो इसे पाई गया ना, तुझे डबल होई गया ना? 200 रुपये से कम ना दे। डबल लेती, डबल लेती है, घर के पैसा पाई है। डबल लेती है, डबल, डबल, डबल लेती है। डबल लेती है। ए, राजा, बता दे, हमका जिन मारे। डबल लेती है। हमका जिन मारे। नहीं, डबल लेती है। डबल ना, वो गिराई है। डबल लेती है।